संकई पेले रहेन करे। जा। पड़ोसिन के करी माई कैसी तैसी पेट मीजी। उनका सबे हम का खाए जौन कहीं, हम अपने घरे में करते ही न। चला ठीक बाबू। लेकिन ओकरे में बहुत गर्मी रही। अरे बाबू भोसड़ी वाले हमरे घर में से कहाँ निकलत हन? उहउ पसीना पोछत की लागत बाटे। जा बेटवा जा, आज हमहू अरविंद, ए अरविंदवा, हियाँ आउ त। का बाबू? का करत रहे बे घरा में? का करत रहे बाबू, खाना खाए के सोवत रहे। ये तू सौबई करा साले, जौने दिन मूड खराब होए न, उठाउब लाठी मारत मारत न, तोहार गाल लाल कर देब। का करी बाबू? का ना करबा? सबेरे आजा कलुआ कामे लिया जात रहा, काहे नाई जेबे? का जाई बाबू, जौने दिन जाबे 400 रुपये पाउब, कहबे बेटवा 70 वाली हमका लेत आया। बुजरी के रोज जौने दिन जाई 70 रुपये मंगाए लेबा, अकेले पी के धई देबा, बुजरी के देबा हइये ने, नपोरे से जाई। माने साले 70 रुपये लिया देबा, छोट थोड़ी न होइ जाबा। एक आध पैक पिया देबा, छोट थोड़ी होइ जाबा। देखा साले, बात दोहराव कह देबा ना, पीछे ना होबा। और का, हमरे कमाई और हम लियाई, पी लेबा अकेले। जाता सरऊ पी के बौरा। हाँ बौरा बाबू, तू है ही कमो ऐसे करत रहा, एक दिन करत करत ने तू पुर जाबे। अबे साले। तू सबे करा जौन हम न करी। बाबू करा ना, हम तो खाए रहे, जाते फिर आराम से सोवे, करत रहा। सोवा तो का सोवाओ सरऊ। का बाबू? का दुलहिन? तोसे बैठे नाई रह जात है, हर घड़ी खुदुर बुदुर तू करत रहत है। अरे हमार दुलहिन, उ माने हमार पतोह, हमार बस चलइ न, घरा के एक एक काम हम चुन चुन करी, लेकिन का करी, वही बेटौना सारे से परेशान रहित है। एक्कौ काम घरे करइ लागम न, तो सरवा कहे, "बाबू काहे काम करते हैं?" यही के नाते हम नाई कह पाई। बैगन। नाहीं बाबू, तू बाहरे काम जिन करा करा, घरे में चाहे जितना काम करा करा। बाहरे के रान पड़ोसी देखिहीं त कहिहीं बुढ़वा से काम करावत, हँसिहीं। अरे पड़ोसिन के करी माई कैसी तैसी पेट मीजी, उनका सबे हम का खाए जौन कहीं, हम अपने घरे में करते ही न, चाहे खाना बनाई, चाहे पतोहू खाना खियाई, लेकिन केहू का करे? अरे बाबू, केहू कुछ करे न, लेकिन पड़ोसियन देखिहीं त हँसिहीं, बेइज्जती होई। हम कहत है दुलहिन, तू ही बैठा, घरे के हम कुल काम करब, जवन पड़ोसी साला देखत बने देखे, नाहीं त आँख फोड़ के मर जाए। अच्छा बाबू, ला तू करा, हम जात ही तब। अरे रुका दुलहिन, ऊ सरवा खाना खाए सोवई बा, जा ओका भेजा कौनो काम से। हाँ बाबू, हम जात ही तब। जा। चला, पतोहिया गइत बा जगावे, जब सरवा उठ के चला जाए कटौने, त मजा आ जाए। हमके बताओ सखी ससुरा के बात हो। का होए? हे, उठबा? कहो, काने में लीड पेले हैं तो उठाई कहाँ से? सुनाई कहाँ से? का भा? का भा? खाए ले हा, खाए पसरा रहा। अब का करी बताओ, दुपहरिया में कहाँ जाई? इतना अच्छा हम भजन सुनत रहे, मारिन निकाल धइ दीन हमार लीड। का है बतावा? का है नाही, बजारे जाबा? बजारे का करे जाबे? अरे सब्जी वब्जी लियावे। सब्जी लियावे? तोनहर बरधा की नाई खात है। अबे हम काले सब्जी लेके आए हैं। अब खाए म शक करबा। खाए म शक करबे। आई हऊ। चला अच्छा जात है, गोसा जिन। अच्छा सुने जा रच के। का भा? जात है बैगन लेत आए लमका वाला। का होए? बाबू कहेन संझक चोखा बने। आजकल बाबू ज्यादा बैगन खाए लाग बाटेन, का बात है? अब कह देहन लेत आया, उनका लमका ज्यादा पसंद रहत है। अच्छा, जात है लेत अउबे। हाँ, ध्यान से लेत आया, भुलाया जिन। आवा चला, तू चला लेत आवा, चला। नाही, जा लेत आवा, हम ना जाबे। हाँ, तब बैठी रहा, हम लइके आउब। हाँ, जा। अरे अइसन पाके बुढ़ऊ पतोहिया, मजा हो लूटत बाटेन ना। का बेटवा? का बाबू? कहाँ जाता हो? तोहका नाई पता बा का? राजू, जब पता ही हो तोसे पूछे। ऐसे पूछत बाबू तूने, तोहार हम कुल गांड चाली जानत ही। अपना भेजेन कि जा कहि दे, दू ठे लमका लेत ही। ऐसे पूछत ही कि जना कुछ पता नाई बाटे। का बेटवा, हम एका नाई कहे जा पठाई देबही नाई। हम कहे जब जइहें त मंगाई दिहू। देखा तू ज्यादा बोला जिन, हमका सब पता बा। तू सोचत है साला घामे सीथे में जाए। का यार बेटवा, उल्टा सीधा जिन सोचा। केहू अपने बेटवा कैसे पठाए घामे में? ठीक बाटे। जा। आहा, जा बेटवा जा, आज हमहू अइसन चौका छक्का मारब न, एकदम मना हरियराइ जाए। 2 महीना हो गा मिले, आज मिले लागत। लेकिन यार, जाए से पहिले चार पाँच ठे सपाट मार लेई का, ताकि ढेर देरिया तक टिकी। मार ली। लेकिन नाही यार, अगर ज्यादा मार लेब, तब उजरी और जल्दी न टिक पाउब। हाय, जैसे चल दी, नाही थक जाब। चली त। हम त ढोढ़ी मुनले रहनी पियरी माटी से। दुलहिन, ए दुलहिन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का बाबू? वैसे दुलहिन, का का मंगाऊ है? सब चीज मंगाए बाबू। हमार वाला मंगाऊ कि नाई सामानवा? हाँ बाबू, तोहार लमका बैगन हम मंगाए हैं। वैसे दुलहिन, हमरे बारे में ओका कुछ कहू का? नाहीं बाबू, हम कुछ नाहीं बताए उनसे। सरवा बहुत भड़का रहा, पूछे लागे, "बेटवा कहाँ जात है?" सरवा बहुत गरम रहा, जान लो कुछ बतउबे नाहीं भवा। वो उसे हम का रहा वही बाबू। वही तो हम सोचत है साले कुछ बताएस नाहीं। वैसे दुलहिन देबू? काहे ना देब बाबू, देब तो हइये। दुलहिन जान लो बहुत दिन होइ गए रहा ने, 1 महीने होइ गए बा। बैगन। तब दुलहिन, अब अइसन काम में देरी काहे? शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। चला कइले बाबू, जौन करे के होए। जा दुलहिन, तब चली अउ का? चला ठीक बाबू। अरे बाप रे बाप, बहुत मजा आई यार, लेकिन ओकरे में बहुत गर्मी रही। लुंगी सुंगी के पता ही ना बुजरी कहाँ चली कहाँ ना। अरे बाबू भोसड़ी वाले हमरे घर में से कहाँ निकलत हन? उहउ पसीना पोछत की। लागत बाटे इंजन पाए रहेन, मोबिल त ना डाल देहेन। हमका लागत दाल में कुछ काला बा। गलतियों से हम ना कहब तोहके रानी। लागत बाटे सही में त नाई कुछ होइ गयो बा। का रे? का है? का करत रहे? का करत रहे का? अरे बाबू घरम से निकल के भागा जात हैं हाफत की, वो पसीना पोछत की। सोवत रहे और का करत रहे? बाबू आन गैस बाटला भराए के, वही हाफत रहे पसीने से। गैस बाटला भराने? हाँ, और का करही बाबू? अच्छा, पता नाई का और करत रहेन। और का करही बाबू, उल्टा सीधा तू सोचत है। अरे नाही, मतलब कहत ही, हाला ठीक है, एमे भजिए लिया। जावा जिन करा, सब्जी उब्जी लइया, वहीं बैठ के रखावा करा। अरे गुस्सात काहे हो? गुस्सात काहे ने? जना हम कुछ कह दे, खाली हम पूछत रहे ने। पूछत रहे, हमेशा ही शंका ही पेले रहे करे। जा।